बड़की, ए बड़की, बड़की रे, अरे हियाँ आव रे। का हुए सासू अम्मा, का करे गोहरावत ही हम्मै? अरे बड़की दुलहिन, गोहराइत हन कि मने छोटकी का करत ही, खाना पानी बनावत ही कि नाय? तनी देखा किहौ ध्यान से, कहूँ ज्यादा ना बनाए डारे, हिसाबे भर बनावे, एका तू बताई दिहौ। अरे नाही सासू अम्मा, ज्यादा काहे बना डरही, हम देखभाल करित हन, हम बताए आयन है। सासू अम्मा, खाना में का बनाए ली? अरे काहे, तुहें बड़की दुलहिन कुछ बताए नाय है का? हम कहेन तो रहा कि कहि देउ कि सब्जी रोटी बनाए ली, तो अभी तू नाय बनाई है। अरे अम्मा, बड़की जिज्जी तो बताइन रहा कि सब्जी रोटी बनाई लिहो, लेकिन अब्बे हमार भैया फोन किहा रहे, कहत रहे कि बहिनी तोहरे खियाँ अब्बे आइत हन हम, तो यही पाए पूछत हन कि अम्मा हमार भैया आवत हैं तब का बनाई ली? अच्छा अच्छा, आज तोहार भैया आवत हैं तो अपने भैया से नहीं फोन करके बताई दियो कि दूसरा टाइम अइहैं, खाना वाना खाए के अइहैं, खाना वाना जरूरत ना है बनावे के अइहैं। अरे अम्मा, ई का तू कहत हियो? मने ई का हो? कोई आई तो खाना वाना ना खाई, मने दूसरा टाइम कोई खाई? अरे सासू अम्मा, ई मने काहे कहत हियो? जब छोटकी के भैया आवे वाले हैं, तो मने खाना पानी ना बनावे? बताई दियो, दाल चावल सब्जी रोटी बनाई लिए, जौन ना हुए तौन आन दियो। मोटकनौ भैंसियो नहीं के, तुका पता है आजकल कितना महंगाई जमाना चलत है? हमरे इतना फाजिल धरा है कि हम सबका बनाए बनाए के खवाइबे? हमरे फाजिल ना है। फोन कइ दियो मने भैया से नहीं, कह दो दूसरे टाइम अइहैं, खाना पानी खाए के अइहैं, खाना पानी बनाए के जरूरत नहीं है। अरे सासू अम्मा, तब मने ई हम कैसे कह दी कि हमार भैया आवत हैं, अब खाना पानी खाए के अइहैं? जे आई तो खाना पानी तो खाते है, कोई कैसे कह दी कि दूसरे टाइम तू आयो खाना वाना खाए के आयो? जे आवत है ते खाना नात बात नाई खाते कहूँ। ज्यादा कानून न बघारो, जानी कि नाही? चली जाओ चुप्पे। इतना महंगा साग सब्जी, हम जाई साग सब्जी लेके आए, खवइहैं पियइहैं बनाए बनाए? चली जाए उठे ना से, नहीं आयो ना दोबारा। कह दो खाना वाना खाए के अइहैं दूसरे टाइम, बताई दो कि आज हमरे घरे कोई ना आए है, सबे गए हैं बाजार। अब शाम के टाइम अइहैं, 3 बजे कह दो अइहैं, 3 बजे है तो खाना खाए कौन टाइम है? खाना पूछबे ना किहो, अब अइहैं 1 घंटा रहिहैं फिर चला जइहैं। बताओ भला ऐसे कहूँ सास होत ही? बताओ, हमार भैया आवे वाले हैं, अब ये कहत ही कह दो 3 बजे अइहैं, खाना वाना खाए के अइहैं, ऐसे कोई होत है? ये सासू अम्मा ऐसे ही बताओ, ये पहले जमाना में मनई हुए। अब हम कैसे फोन करके बताई दी कि खाना वाना खाए के, हमरे के खाना ना आई है? अब हम फोन उन कुछ ना करबे, अब जस होई जे देखा जाई। मोटकनो नहीं के, अब तू यहाँ का खड़ी हो? तुम्हें अलगे से नेवता दिए के परी, कहे के परी कि जाओ उठे से? अब जाओ देखो घर मा हियाँ, ज्यादा सब्जी उब्जी ना बनवायो, हिसाबे भर बनवायो, फाजिल ना है। दुई आलू काट दिहो, रसहा सब्जी बनाए लिहो, रोटी बनाए लिहो, और थोड़े कन चावल बनाए लिहो, हिसाब से थोड़े थोड़े सबे खाए लिहो, बहावे खट्टी नाई है। अरे सासू अम्मा, कम से कम तोहरे दुई लड़कियां कमात हैं। पहले के जमाना रहा, नाई रहा, तोहरे गरीबी रहा। अब तो आई खात पियत हैं ढंग से, अब तो हिसाब से बनवावा करो। दुई आलू में कौन मेर कितना मनई, छह सात मनई खाए लेबो? आ कितना कोई रसा बना डाली। और नवा नवा भी पतोह आई ही देवरानी, तो ऐसे बताई देबो कि रसहा रसहा सब्जी भात रोटी बना डारो, तब वो का कही जाई अपने नैहरवा? अब आज ओकर भाई आवे वाले हैं, तब तू बताई हो कि कह दो 3 बजे अइहैं, खाना वाना खाए के अइहैं। ई कुल कौनो आदत ठीक है तोहार? अरे तब का करी, ई धना जायदतिया कहूँ इतना आसान से मिला है? बहुत परिश्रम किहन है, तब हम लड़कन का पढ़ाए लिखाए पान है, तब आज हमारे लड़के नौकरी चाकरी करत हैं, कमात हैं दुई पैसा, तब ऐसे उड़ाए दी हम फ्री में ही? हमरे बस के ना है कुल फ्री में उड़ावे के है। हिसाब से खाओ, महंगाई का जमाना है। अरे महतारी, बूढ़ महतारी, तोहार तो कुछ और बात रहत है, पुराने जमाना के मनई हो भाई, तू सोचत ही। बताओ भैया, इनके दुई दुई लड़के हैं, इतना कमात हैं, नौकरी चाकरी, सरकारी नौकरी पाए हैं, और ये दुई आलू में यहाँ छह सात परिवार के यहाँ खवावत ही, कहत ही कि दुई आलू काट लियो, रसहा सब्जी भात रोटी बनाए लियो। अब बताओ, नवा नवा देवर के शादी भवा है, अब उ मेहरारू आही आने घर से, अब पहिले न पहिले कहबो कि रसहा सब्जी बना डालो, दुई आलू के रसहा घोर के कराही भर के पानी, तब जाई नैहरवा तब कही कि बड़े दलिद्दर घरे के आए हैं। बताओ, इनके कौनो तो कुछ हइये ना है कि का कही। अब जे टोला मोहल्ला के सुनी ते का कही? अरे पहिले नाई अटत रहा, गरीबी रहा, तब चाहे जौन खायो पियो। आओ अब हाय तब काहे के इतना ही में के खाते, इतना गिरा खाना। लेकिन अब इनके आगे केकर बात लागी? कोई बात ना लागी भैया, जौन कहिहैं तौने होई। चली बहिनी, नहीं हमरो ऊपर कहूँ बिगड़ जइहैं सासू अम्मा, जौन जौने हुकुम दिहे वहै होई। चली बहिनी, देवरानी से अपने समझाए दी, बताए दी कि हिसाब से बनाए, ज्यादा ना बनाए, कहूँ फदराए जाए एक्को दुइ कवर, तो हम ही सबका बहुत बोलिहैं बूढ़ा। हाँ बहिनी, चली देखी अपन। जाई देखी खेते मइहाँ, हुए तो लाही पत्ता वत्ता खोट लाई, साग वाग संझा टाइम बन जाई। हाँ, के रोजे रोजे दाल सब्जी खाई बनाई, महंगा तो ना है, तो कौनो टाइम सागे वाग बन जाई, जाई खोट लाई, देखी तो मिले तो खोट लाई थोड़ बहुत। ए दादी, हमें पैसा दे दियो, और पिंकी लिहा खात ही चाउमीन, हमहू खाबे, हमें दे दियो। दहिजरक पतोह नहीं के पैसा मांगे आयो है, नहीं भग के गयो। खाना बनत है, खाना हो जाए तो खाए लियो। यहाँ चाट चाउमीन खाए के न पैसा है, पैसा वैसा ना है, चुप्पे चला जाओ ठेन से। हम जाइत हन पापा से बताई देबे कि आजी हमें पैसा नाहीं दीन एको रुपया, हाँ नहीं तो। जा भाग, जा भाग, जा बताई दे, जा, जा एको रुपया नहीं दे, जा भाग, मेरे पास पैसा ना है, 500 के नोट है, छुट्टा कहाँ जाए करा 10 रुपया खातिर। जाओ दूसरा टाइम आए तब लिहो पर छुट्टा रही, तब अभी ना है छुट्टा। बहिनी, पाँव लागी। खुश रहो भैया, खुश रहो। और हाल चाल का हो भैया? बैठो भैया कुर्सिया पे हैं। और भैया सबके हाल चाल का हो, सब ठीक है? हाँ बहिनी, सब भले चंगे हैं। आपन हाल चाल कहो, सब लड़के बच्चे सब ठीक ठाक हैं? हाँ भैया, सब कोई ठीक ठाक है, कौनो दिक्कत परेशानी ना है, सबे कमात खात हैं। हाँ, आप लोग के आशीर्वाद है, सबे कमात खात हैं, ठीक ठाक हैं। यही जात रहेन खेते कइहाँ कि तई खेतो टहरी आई, तौरे तू आइन गयो, जाते ही रहेन। तब ठीक है भैया, बैठो। अरे कहाँ गई से छोटकी? छोटकी रे, अरे ले आ रे, तोर मामा आए हैं, पानी वानी ले आ, दे दे पी लिए, चाय पानी बनाए लाओ। अरे छोटकी, ते ऐसे खड़ी रहबे? मने पानी वानी लाओ, मामा आए हैं तोर, भैया हमार आए हैं, जा लेके आओ पानी वानी, चाय वाय बनाए लेके आओ, बढ़िया से नाश्ता कराओ मामा के अपने। अरे सासू अम्मा, मामा से बताई नहीं रहा कि अपने घर से खाए पी गई हैं, चाय पानी पी गई हैं, चाय पानी नहीं मिलत है, खाना पानी बताई नहीं रहा पहले से। अरे बहिनी, ई तोर पतोहिए कौन विध बोलत ही? इन्हें कुछ संस्कार नाहीं मिला है का? कौन संस्कार दिए बहिनी अपने पतोहियन कइहाँ? ई कौन मियाँ छोटकी पतोहिया बोलत ही? बताओ हाल। यही कुल मियाँ के कोई बोलत है, नात बात कोई आवत है तो मुहारे के चाय पानी तोरे के नाहीं मिलत है। बताओ हाल, यह संस्कार दिए बहिनी अपने पतोहियन कइहाँ? ई का कहत ही रे छोटकी? बताओ, ते हमर नकवा कटाई दिहिस का? काहे कहत ही कुल? जब हमरे घर मा सब कुछ धरा है, तो काहे ऐसे कहत ही से? अरे अम्मा, अभी कल्हिया हम तुझसे पूछे ना कि हमार भैया आवे वाले हैं, का बनाई ली? तो कही कि अपने भैया से कह दो कि 3 बजे अइहैं, दूसरे टाइम खाना पानी खाए के अइहैं। तो तू ना अपने भैया से बताई पाई रहा ये बतिया? अपने भैया से तुहे बताई चाहिए कि चाय पानी खाना पानी खाए के अइहैं, हमरे यहाँ खाना पानी नहीं मिलत है। जैसे अगवा करी होई तो वैसे तो हम कही था, जब सिखाई हुआ है तो हम सिखबे। अरे बाप रे बाप, ई तो छोटकी तो दादा सब पोलवे खोल दिहिस। बताओ हाल, अब सासू माँ तो गुस्साई जइहैं, अब का होई? अरे बहिनी, तोरे बताओ, यही मेर के तोरे संस्कार तुका दिहन हा हमरे सभे, आय? कोई नात बात मुहारा के आवे तो उन्हें ना चाय पानी मिले। तू ओकरे भाई सनी का कहे के तो फोन कइ के कि अपने घर से खाए पी के अइहैं, चाय पानी पी के अइहैं। बताओ भला, ऐसे करे के चाही? सबके नात बात आवत है, अपने मुहारा के इज्जत भाव करा जात है। तू ऐसे सिखी रहा बहिनी? बताओ हाली, कौन में तोहार आदत है? तो जैसे अगर तू करी वैसे तोहार पतोहियो तो पिछवा करत है, तुम्हें काहे कितना बुरा लागत है? अरे मामा, ये सासू माई पहले जमाना वाला मनई ही, पहले जमाना वाले हैं, सोचत ही, पहले गरीबता रहा। अरे अब इनके दो दो लड़के कमाए लगे हैं, सरकारी नौकरी पाए गए हैं, तब हूँ है वह सोचत ही गरीब दवाई में हैं। बताओ, काल छोटकी के भाई आवे वाले रहे, तब ये कहिन कहि दो फोन करके रोक दियो कि दूसरे टाइम चला अइहैं और खाना पानी कह दो खाए के अइहैं। तब बताओ, कोई नात बात से ऐसे कह पावत है कि अपने घर से खाना पानी खाए का आयो? अब ये ऐसे बतावत ही, तब वह इन्हें बताई थी छोटकी, तब अब इन्हें बड़ा बेकार लागत है। ठीक है बहिनी, अब हम जाइत हन अपने घरे, हमें चाय पानी बहुत पियाई खवाई, जाइत हन। अब अपने घर से हम अइबे तो चाय पानी खाना पानी खाए पी के अइबे, तोहरे के वैसे ही नहीं अइबे बहिनी। अब जान गए हैं तोहरे के नात बात का कौनो इज्जत कदर नहीं है। अब जे आई जे तोहरे के खाए पी के आई, वैसे कोई ना आई। हे भैया, हमसे बहुत बड़ा गलती होइ गवा। अरे हम तो भुलाइन गए न है का कुल कि समाज बीचे में कुल हमारे बेइज्जती होई। बताओ, हमारा तो बड़ी बेइज्जती कइ दिहिस हमार छोटकी पतोह, हमार राख खोल दिहिस। अरे भैया, अब हमसे गलती होइ गवा, अब ऐसन गलती कब्बो ना होई भैया। कौनो मेर के हमें क्षमा कइ दियो, दुल्हन दुल्हनिए हमें क्षमा कइ दियो, ऐसा ना करे के चाहिए हमें। तोरे सभे जाओ, अपने मन पसंद के बनाओ खाओ, आज से तुम्हें सबका आजादी मिल गा, हम ना कब्बो रोकब टोकब। आज तक तुम्हें सबका बिल्कुल हम बंदिश में रखे रहेन, जौन कहत रहेन तौने करत रहे। अब आज से तोहरे सब अपने मन के करो खाओ, चाहे जौन बनाओ, हम कुछ नहीं रोकब, हमहू खाब, सभे खाओ पियो, आराम से रहो सभे। देखियो भैया बाबू, यही मेर के जब सास के साथे करबो, तब सास के आदत सही हो जाए। देख लियो, अब आज सास माँ ठिकाने आइ गई, अब हमार वीडियो आप लोग का अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बताओ ये वीडियो कैसा रहा। भैया, आज के वीडियो यहीं तक था, फिर मिलेंगे दूसरे वीडियो में। मेरे यूट्यूब फैमिली, फिर मिलेंगे दूसरे वीडियो में। जब तक आप लोग के धन्यवाद।